सूरतुल लहबी मक्किया सूरतुल लहबी मक्किया बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम तब्बत यदा तब्बत यदा तब्बत यदा तब्बत यदा अबी लहबिन अबी लहबिन अबी लहबिन अबी लहबिन वतब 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 तब्बत यदा अबी लहबिन वतब तब्बत यदा अबी लहबिन वतब मा अगना मा अगना अन्हु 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 मा अगना अन्हु मा अगना अन्हु मालुहु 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 वमा कसब वमा कसब वमा कसब वमा कसब मा अगना अन्हु मालुहु वमा कसब मा अगना अन्हु मालुहु वमा कसब सयस्ला सयस्ला सीन और स्वाद में फर्क रखना है। सयस्ला सयस्ला नारन नारन सयस्ला नारन सयस्ला नारन ज़ात लहब ذات لهب ذات लहब ذات لهب सयस्ला नारन ذات लहब سيصلى نارا ذات لهب वम्रअतुहु وامرأته वम्रअतुहु وامرأته हम्मा حما लतलहतब لتلحطب लतलहतब لتلحطب حمالة الحطب حمالة الحطب وامرأته حمالة الحطب وامرأته حمالة الحطب في جيدها في جيدها حبل حبل في جيدها في جيدها حبل حبل من مسد من مسد من مسد من مسد في جيدها حبل من مسد في جيدها حبل من مسد صدق الله العظيم صدق الله العظيم.